बैठा रहा, नहीं मार देब बप्पा, पीछे मुँह घूमी जाई। समधन होइहैं तोहरे माई का, हमारी नाई हुए, जानो। हाँ, नाही तो। दादी, अगुआ तू ही बनी रही, हमार बियाह कराई हो, तो समधन तोहार नहीं तो क्या करी? ए दादी, प्यार से बुलावा, प्यार से। अबे देखा, दौड़त भागत यही है, भूबन फूटे के नहीं डेरइहैं। बुलावा दादी, बुलावा, तनिक प्यारे से बुलाया। ना का हम तोहार बियाह करे कहन, तोहरे बियाहे में देखत हो केतना खर्चा भय बाटे। हाँ? हमरे पतोहा की एक सटी हारी चला गए हारी। हाँ? तू अउरी कहत ह प्यार से बोलाई। अरे हम झूठा मूठा कह रहन तोरे बाप के डउकावे खाती। आ तू तो यस अड़ियाई गया जैसे लागत ह बसली में बियाह कइ लेबो बियाह। कौना बाती नाई दादी, कल्लू के ना डांटा, कल्लू के अम्मा कौना कसूरी नाई बाटे। हे दादी, बोले के हो तो हम्मे बोला। नाही बिटिया, एमा तोहार कौनो गलती नाई बाटे, गलती ही थुथुनहवा के बाटे। तनिक भर नीक दिखते हो ना, तो औरत तोहरे छछंदी रहत कलुटऊ। तोहरे औरा ना खड़ा रहत, काला रहत। उ तब कहा, भगवान तुहैं नीक नाई बनाईनी। हया छिपकिली के सकल के जैसे। छिपकिली नाई दादी, मगरमच्छ बोला, मगरमच्छ। हाँ, हाँ, उहै, दहिजरू के पूत, मगरमच्छ के जैसे। अरे, तब बेटवा के कर हुआ, वही नालायकवा निकम्मो के बेटवा हुआ, तब वही पे जाबा ना, दूसरे पे थोड़ी ना जाबा। चलो दादी, कुछ हुआ तोहरे खून हुई। तोहरे बेटवा के बेटवा हुई। हे दादी, बस हम्मे अपने मन पसंद के बिटिनी से बियाह करे के रहा, चाहे आज करी, चाहे 10 साल बाद करी। कौन कही तोहरे लोग ई लग के हमार गौना कराइबू? कहबू जाओ कमाओ कल्लू, पैसा कमाबो तबे बियाह कराइब, तबे गौना कराइब। हे दादी, उ तो हम फुलगेना के बांध लिहा बाटन बांध। गौना करिहैं हमसे 10 साल बाद। न दादी, तब तक कहबू हम बड़ा होई गएनी। अरे अबहिन 12 साल के बाटेन, तो उहे जोड़ लियो, जोड़ दादी, कि तब हम 22 साल के होई जाब, 22। तब तो बियाह हमार कराई देबू ना गौना। ए सासू मम्मी, सासू मम्मी, ए हमरे फुलगेना के अम्मा, कहाँ बाटी? हैया देखा, हमार दादी बोलावत है, मोहानी है तू, है मोहानी। कहाँ हयू? आई जा तू यहाँ, कइ दे तू अपने दामाद पे एहसान। ए सासू मम्मी। ए अम्मा, अम्मा ये, कहाँ बाटे अम्मा? अउता नाई, हैया देख दादी बोलावत है तो का? कहाँ रहि गयू? ए अम्मा। कहाँ बाटी हो? या फुलगेना का अम्मा? नाई बोलबू, हाँ, नाई बोलबू? ठीक ही बाटे। लइके जाई थी अपने नतुहा का। अगर ई राही में टांग अड़ाई तो तहार टांग ना टूटिहन तो हमहू, हमहू मटका के बूढ़ा नाई। हाँ, नाही तो। चल कलुआ, चल, या फुलगेना, चलो, चलो बिटिया। अब यहाँ घर से तोहार छुट्टी। अब तुहैं हमार पतोहिया बिटिया के जैसे पलिहैं पोसिहैं, तोहार माई तो तुहैं दिए बाटी बिया। क्या कहत बाटे कि ओकर माई ओका बेच दिए बाटी? क्या कहत बाटे? ए बूढ़ा, तू हमरे बिटिया का कान भरे काम करत हौ। बूढ़ा टूढ़ा नहीं तय, देखा ले हाली बहिनी लोग, भैया लोग, अपने बिटिया का हम बेच देबै भला। हे दादा, अगर बेची नहीं है, तो जौन रुपयवा मांगे हूँ, मांगे हूँ गहना, मांगे हूँ नीक नीक साड़ी, तो कहाँ से आवा है? लड़का के दहेज दई जाती है कि लड़की के दहेज दई जाती है? अरे ऐसा कैसे खाली बिटिया दहेज देती है? बेटउआ दहेज देते है, बेटउआ हो। हाँ, हम उल्टा रीति रिवाज नहीं होए देबै, खाली बिटिया के दहेज दई जाए। और कहूँ जाए के देख लिया, बेटवा दहेज देते हैं, बेटवा ना कि बिटिया। हाँ, नहीं तो बूढ़ा टूढ़ा, तोहरे लोग का अपने आप का समझती? हमार बिटिया मामूली है का मामूली? हम तोहरे लोगन के रुपया दी? ठीक ही है, तो दूसरे के देख के तू चलती हो ना, तो हमहू कहती है। तुहैं जवन तू चाहत रही मिली गा बाटे। आज के बाद तोहार फुलगेना से कौनो नाता नाई रही, बस नाव के लिए ओकर अम्मा रहबू। नाही, ऐसा कैसे होइ सकती है? वैसे भी नकली नकली के बियाह बा बाटे। बहिनी लोग, भैया लोग, उ तो टाइम बताई, टाइम कि नकल के बियाह बा बाटे कि असली के बियाह बा बाटे। हमरे कलुआ के जवान होइ जाए दियो, ओके बाद देखो ना गौना कराई दिहन फुलगेनवा के, त हमहू रूपमती गंगाराम के बिटिया नाई, हम्मे एतने मामूली ना समझो, ना समझो फुलगेना के माई, हमहू तुहे देखाई देबै अपन रंग और रूप। हाँ, नहीं तो। ये बहिनी लोग, भैया लोग, ई फुलगेनवा के माई अपने आप का कुछ ज्यादा सयानी बनाती है। देखा ले हाल, अगर एका पैसवे चाहती रहा, तो प्यार से मांगती। अपने बिटियावा का इतना अत्याचार सहई दीहिस, और ऊपर से देखा कहती है, बिटिया के दहेज दई जाती है, बिटिया के, ना कि बेटवा। देखा, कही तो बाटा मटका का बूढ़ा, तुहे तो मालूम बाटा चच्ची, तोहरे केतना जायदाद है, केतना तोहरे खेत बारी है, तोहरे चारे बेटवा बाटे, आय? अब तू केका केका देबू, ऐसे बढ़िया थोड़े खवही दे देबू, त कुछ तोहर घट थोड़ी ना जाई। ई काहे बुलाती हमरे चार बेटवा, तो हमरे तीन बिटिया वो हैं, आय? तोहे हम दहेज देबे तो अपने बिटिया के ना दे दिया, एक बीघा खेत लिखाई दिया अपने बिटिया के नामे। बड़ी तू बनती हो माई। जवन हुए की रहा तवन तो होई गए ना चाची। अब तोहरे बाती के बतंगड़ बनावे कुछ हुए वाला तो है नहीं, त इही में तोहार भलाई बाटे कि चुपचाप जौन नौटंकी ड्रामा रचे के बाटे लइ जा हमरे बिटिया का, लेकिन दु चार दिन के भीतरी लाइ कइ जाए कइ। हाँ, यही के नाते हम धूम धड़ाम से बियाह नाई कराए हैं, नाई तो सबका मालूम चल जात, मालूम है कि कल्लू फुलगेना के बियाह भा बाटे। चाहती नाई है सासू मम्मी जी कि बियाह हुआ हमारे असली असली फुलगेना से, लेकिन तोहार सोच हम उल्टा करबे। एक बेरी जवान होइ जाए दियो, कमाई दे हमें लाखनी लाखनी, फिर देखाई की बाटे, देखाई की बाटे बुढ़ाओ, तो हमें खवाई दिहने माखनी। ए कल्लू, ऐसा ना बोला, नहीं तो जानत ना हमार अम्मा भड़क जइहैं। वैसे एक बात कही, हमें एक साटी और हरवा चाही ना बूढ़ा, दइ देबू त बड़ा नीकी रही, हम तोहरा एहसान मंद रहबा। छोड़ हमार हथवा, छोड़, भतारी काटब नहीं त। ई जवन हरवा है, जानत हिया केतना महंगा बाटे? हमार दखिनाही पतोहिया बिना कुछ सोचे समझे तुहे दइ दिया बाटी, तो एके मतलब ई नाई बाटे कि तू जवन चाहबू तवन मंगबू। अरे हमरा मनई हुई, भगवान नाई हुई कि धन पैदा करित बाटे। नोट छापे वाला मशीन नाई बाटे हमरे घरे, आ तुहे ऐसन काहे लागत बाटे? जवन तू कहबू तवन हमरे करब। काहे ऐसन लागत है? ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सबसे कहे चाहती है कि वीडियो लास्ट तक जरूर देखा जावा जाई, क्योंकि लास्ट वीडियो में आप सबके नाव बोल गया बाटे, तो आपन आपन नाव जरूर सुना जावा जाई। चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट कर दिया जावा जाए। बस इतने से काम करे के आप सबके, कर दिया जावा जाए प्लीज। अब कौने बाती पुहत बाटे आकड़ा सासू अम्मा? का होई? हाँ सासू अम्मा, कौन बात होई गए? बूढ़ा टूढ़ा, अब तो हम बताई के बाटे, हम कौना खेत क मुरई होई, तो कैसा मना कियो हम मनाई दिए का। आज हम तुम्हें बताई दिया बा, फुलगेना के माई कउस कम्मे नाई बाटी। ये चाची, चाची हो, तुम्हें तो मालूम है कितने लाड़ प्यार से पाले हनी अपने फुलगेनिया के। चाची, तू हमरे संगरी अत्याचारी नाई कइ सकती हो चाची। कैसन अत्याचार तोरे ऊपर करी थे रे? 4 लाख का तोका हारी दी थे, 1 लाख तोका हम रुपया नगद दिए बाटेन, और ते और साड़ी कपड़ा कुल तोका हम दीत है, और ते कहा थे हम तोरे ऊपर अत्याचार करी थी है? लगाई पुलिस के लगे फोन। ए सासू अम्मा, जौन समझ बुद्धि से काम निकल जाओ अम्मा, दूसरे काहे इन बोलबो करो? सासू अम्मा हो, का बात होई गए? काहे फुलगेना के अम्मा रुआवती हैं? ए चाची, बतावा, बतावा, हम काहे रोई थी चाची? तोरे कारण हम रोइत बाटे। चाची हो, अगर तू कहा अपने पतोह लोगन से, कहा चाची कि उनका लोग आपन जवन पहिने हई, हम्मे दई दे दे, तो हम्मे भारी परी, नाई भारी परी। तोरे गटइया में जवन हरवा बाटे, उहो तू हम्मे दई दिया। तोरे लोग जहाँ देखा तहाँ सोना पहिन पहिन घूमत हियो, आ हम्मे दई देबू एक दुई सेट, तो तोरे लोगन का घट थोरी ना जाई। इतना अमीर परिवार है तोरे लोगन का। अरे ये हमारी दादा, ये हमार बड़की जीजी, एकर त नजरिया हमन का गहनवा बाटे जीजी, गहनवा पे। ऐसन लागत बाटे फुलगेनवा के माई बहुत बड़ी लालचहिन है। नीक है कि दखिनाही नाई आई है, नहीं तो कनवा पहिने ही, गटइया पहिने ही, और ते और ओकरे बिंदियो लाग बाटे माथवा पे। अरे बाप रे बाप, बहुत बड़ी मुसीबत से बच गई हमार दखिनाही घरा रुकी का। ई चाहत है जौन हमरे पहिने ओढ़े हयन, कुल एका दई दिया जावा जाए। बड़की जीजी, हम दियब नाई। हाँ, हमारी माई हम्मे दिया रही। के कहती बाटा दई दिया, इनके नौटंकी ड्रामा नहीं बारू पर अब देख लिया चाहे। कहे अम्मा, देख ले, देख के अबहिन हम कितनी छोटे हयन, त चाहत है कि ते हमें बेच दे। आय अम्मा, बेचे चाहत है अम्मा, तोर बिटिया नाई हुई, नाई हुई तोर बिटिया, पैदा नाई के का कहूँ कचरा कूड़ा मइके में उठाए रहे। हाँ, भतारी काटा, तुम भगवती माई समेत, उछिन काटा, धसी जाई धरती में तू। देख लिया, देख लिया, यह देख लिया बूढ़ा, का कहती है, ठाड़ी हो तू, तू नहीं मालूम है कि हम जन्म दिया है कि कहूँ से उठाए हैं ना, कचरा चढ़ा मइके, हाँ? ऐसा ऐसा नहीं बात बोलती है। हाँ, त बिटिया ऐसा बोली, जैसन करनी वैसा भरनी, ना माने त कई कई दिया। जन्नत भी है, दोजख भी है, ना माने त मारी कई दिया कि हमारी दादी, हमार बड़की माई, ई काकुतिया बुझावत रही, हमरा याद होई गए। ए जीजी, जीजी हाव, तोरे लोग का हम आधा किलो सोना नहीं दे सकती है। जौनी मेर का तू है, तार हरकतिया है ना बहिनी, तुम्हें तो आधा किलो लोहा मनई ना दिया, आधा किलो सोना तो बड़ी दूर की बात है। तुम्हें का लागत है, अगर हमरे कुछ है तो तुम्हें देखती बना है। बाद का वह कलुआ बियाह करी, फुलगेने से अगर असली असली मुकर बियाह होई जाई, जौन हमरे दखिनाही खतौन बाद के कलुआ खोई, कलुआ के बाद ओकरे मेहरारू खोई। आ तू सोचती हाव, फायदा उठाई ली, फायदा। जौन बाटा हमरे कुल लूटे खाए चाहती हो, हाँ? तुहैं उच्छिनी काटो, तुहैं भगवती माई समेटा, हाँ, नाही, कहीं धरती में तू धसी जा। कलुआ, कहाँ रहि गई हमारी पतोहिया? लियाओ, यानी का पतोहिया, यानी का पतोहिया। बेटवा भाई नाटा बाटा तो पतोहिया नाटी रही ना। अरे दादा, दादा, मरद का कौनो परवाहे ना बाटा, मरद चाहे भाड़ी में जाए, पतोहिया के परवाह करत हैं, पतोहिया के। आय? हे भगवान, कौने कौने जुग जमाना में हम पाप कइ दिए रहेन कि अइसन मेहरारू, अइसन बेटवा, अइसन महतारी बाप हम्मे मिलिनी। हाँ, ऐसे बढ़िया हम अनाथ होतेन, अउर त अउर रड़ुआ होतेन। हाँ, नाही त निर्वंशिया होतेन, तब नीकी रहती। कम से कम झेले के त नाई परत है दुखा, आज ई दिना त नाई देखे के परत। अरे तहाँ दखिनाही, आज मार तोहार माथा न फोड़ दिहन त हमहूँ बिरंदर नाई। तुहैं का लागति है, यतने आसानी से हम फुलगेनिया का अपने घर मा आवे दिया बाय? नाई आवे दिया बाय। तोहरे लोग ना पाप करतिया पाप, आ सजा हम दइके रहाबे। पापी का सजा त पापी रही, पाप। मतलब कि बहिनी, अगर यहाँ गुनाह करती हैं या गलती करती हैं या पाप करती हैं, त न सजा हम दियाबे, भगवान नाई है यहाँ सजा दियाबे। हाँ, बड़े शिद्दत से, बड़े बेसब्री से इंतजार करत ही अपने पतोहिया का ना, त आज इन्हें पतोहिया के मजा हम चखाई कराब। एतना मारब, एतना मारब कि पतोहिया नहीं पहचानी पाई कि आखिर मैं या सास हूँ या ससुर हूँ। हाँ, लगाई के देखी जिज्जी के लगा फोनवा, कहाँ रहि गई? उठौता तो नाई है। हाँ जिज्जी, हेलो, हेलो, जिज्जी, कहाँ रहि गई जिज्जी, कहाँ रहि गई? ढेर दूरी नाई है, ऐसा लागत है कि दूसरे गाँव में अपने बेटवा के बियाह के रही, यस फोन लगा लगा पूछती है। बस रुक जाओ कुछ मिनट, आइत है, दौड़त आइत है हम। जिज्जी, हमार पतोहिया आवती है, आ? हमार बेटउआ जिज्जी आवत है दोनों? अरे दखिनाही, पहिले हमरे आइत है, हमरन के आवे के बाद बेटउआ पतोहिया आवा करिहैं। रे दखिनाही, तोहरी तो पतोहा मिल गई तोका। ई लगता से हमन का भुलाई गया, तोहर भाव बड़ा बाटे नहीं? नहीं, नहीं, ललका दीदी, ऐसन बात ही नहीं बाटे। जाहिर सी बात ही है, हमरे पतोहा आई हैं, तो तनिक भारे हमहू के ठाट बाट से रहे परी, हमहू का घमंड देखावे परी, जैसे बूढ़ा देखावती रही। तो जल्दी से लाओ हमरे पतोहिया का, हमें और सबर नहीं होती और बर्दाश्त नहीं होती है। हम चाहित है हमार पतोहिया हमरे लगे आई के रहे, हमरे लगे। ए जीजी, अरे दखिनाही तो तनी खुशी जैसे असली असली में फुलगेना का अपन पतोह बनावे चाहती है, पतोह हो। कहा जीजी, एकरे खुशी में हमरा खुश हुआ जावा जाए, कम से कम यही बहाने तो ई खुशी है, नहीं तो जानत ही हमेशा उदास ही रहत है, उदास है, वही हमरे दौरू के नाते। खुसुर पुसुरी ना करा, हमें सुनाती बाटे, हे नहीं तो। अरे खुसखुसाई के बाटे, फुसफुसाई के बाटे तो कम से कम फोनवा रखे के तो याद ही रखे रहो, फोनवा रख दिया करो तब बतुआओ। मतलब के हमार मतलब बाटे दखिनाही तो पतोहिया पाए तो बड़की जीजी का ललका जीजी के भुलाई गए, ऐसा ना किए। किया ना ऐसन, हमन का जोड़ी कबो खराब नहीं होए के चाही, चाहे केहू भी आई जा। अरे जीजी, ऐसन बात ही ना कहा, हमरे दोनों जनी, तीनों जनी तो बहिन होई बहिन। ए ललका जीजी, बड़की जीजी, अगर तोहरे लोग हमरे जिंदगी में नहीं रहबू ना, तो हमरे जिए के मतलब है कुछ नहीं बाटे। हाँ, हमार जिंदगी ऐसा व्यर्थ बाटे, व्यर्थ। हाँ तो देखा, देखा, आज तुहे ना मरबे करब, ना जिंदा छोड़बे। आज दखिना तोहर जिंदगी हम व्यर्थ कई देबे, व्यर्थ। आज मोटकियो नाई बाटी दखिनैया, ललकियो नाई बाटी, के बचाई तोका रे? हमारी अम्मा नाई हैं, देखी थी के बचाई, बाबूजी नाई घरे हैं, बाबूजी चला गए अपने कामे। का करे दखिनाही? ए दखिनाही! आ! अरे हमार मैया, मैया! अरे हमार दादा! अरे हमार दादा! या बूढ़ा! बूढ़ा, हमरे सहरिया अनर्थ होइगा बूढ़ा! होए नाई का किया बाटे नी, आज तुम्हें मार के हम विकलांग बनाई देबे। तोहरे कारण हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद होइगा, बर्बाद। जब तू हमरे संगरिया ढंग से नहीं रहबू, तो हम तोहरे संगरिया ढंग से कैसे रह सकित बाटे, कैसे? तोहरे लोग जानबूझ के, जानबूझ के हमार दू दू बियाह कराई, और ऊपर से अबहिन मन नहीं भरत, हमरे बेटवा के बियाह कराई दियो। यतनी ललचाई तोहरे लोग आयु, दखिना हम कबो सपना में नहीं सोचे रहन कि तू यतनी ललचाई होई जाबू। हाँ, अब्बे हमार बियाह कराई दियो, अब अब्बे हमार पहचाने से इनकार करत हिया दखिना, हाँ, इनकार करत हिया, हम तोहार मनसेधू होबे ना करी, लेकिन नाही, तोहरे लोगन के सपना सच होए नहीं दिया, सपना सपने बनि का रहि जाई। उहाँ बिटिनिया के अपने घर मा नाही हले दिया भाई, नाही हले दिया भाई, जतना हक तोहार कलो बाटा, उतने हमारो बाटा, हम पैदा केन वका, बाप होई वकारी, हमरो बतिया मानी जाई। बहुत खेल लियो तोहरे लोग हमरे संगरिया, बहुत तोहरे लोग ड्रामा कियो, तांडव कियो, लेकिन आबे हमहू तोहरे लोगन के मदारी बन के ना नचाइन बना निहाइत, त हमारा नाव बीरेंद्र नाही। फूलती हो, फूलती हो, वही मोटकी के दम पर फूलती हो। आज मोटकी को मारब है। आई जा मोटकी, आई जा मोटकी, आज भुलाई जा कि हमार भौजाई हुआ है। आज बदला लिया, बदला। तोहरे लोगन के कारण हामी, हमारी बेटवा, मने देखब ले हाली बहिनी लोग, भैया लोग, हमरे बेटवा के हमसे दूर कई दीन है। हमार बेटवा हम्मे देख कतने दूर भागत है, जैसे लागत ही है हम कौनो बीमारी उमारी हुई। अहि रे हमारी मैया हो मैया, अरे हमार दीदी का करत है तई जरा कई पुतवा हो, मारे चाहती है का दखिनहिया का? अरे बाप रे बाप, ई दरिंदवा का करे चाहती बाटे, हैं? मार दी ते अब्बा मोटकी का छोड़ी नाई, बहुत मार मारी, बहुत ही मार मारी दादाई। ए दीदी, हमन का का करे के बाटे? ये अपने मौत का मुंह मा उंगरी के आइन, तो जाहिर सी बात है, मौतिया ना निगली जाई, निगली। कराई दिया, कराई दिया उंगरी। अब जब मोटकी आई ना, तो इनका ऐसन बैंड बाजा बजाई, ऐसन बैंड बाजा बजाई कि ये आपन सकलिया अपने ना पहचान पइहैं, ये नाही ता। हे बसंतिया रे, जितने दूर होइ सके, उतने दूर इन्हन से रहा जावा जाए, नहीं तो जानत ही नाही है, हमन के लड़के पड़के हैं, अगर इन्हरे मार वार दीन हमन का, तो हमरन के लड़कवन का किया हुई, किया हुई, बादी का हुई, वही नाही, मन लड़के दादा अनाथ होइ जइहैं। या माँ जीजी, जीजी, अम्मा जीजी, ताई अम्मा जीजी, या जीजी, पता नहीं कौन मारिस हम्मै जीजी। अरे अम्मा जीजी, हम मरी जाब जीजी। बोलावा, बोलावा, आज हम केहू के नाई छोड़ब। जे जे हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद करे, तबाह करे, लपटियान है, वन्ना सबके मारब, चुनी, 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 चुनी के मारब। आज हम केहू का छोड़ब नाई। चूड़ी नाई पहिना हन हाथ में हामी। आज हम देखाई देबै, देखाई देबै कि एक ठू बाप केतना ताकतवर हुअत बाटे। तोहरे लोग हमरे बेटवा के जिंदगी तबाह करे लपटियानी हो। आज ही हम तोहर लोगन के जिंदगी तबाह कई देबै। एक ठू बाप ही जब अपने पुतरी आवत है ना, तब भगाए, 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 सबका मारत है भगाए, भगाए। अरे तहा, बनरू तई जुरू के पूत, आवे दिया, आवे दिया हमरा बड़की जीजी के, आवे दिया, नहीं बताइए तू चूड़ी पहिने कि साड़ी पहिने है आओ। अरे अम्मा जीजी, काय जीजी, जीजी, जीजी। आई जाए, आई जाए, आज चाहे हमारी अम्मा हमरे सामने आई जाए तो हम भुलाई जाब कि मैं हमें जन्म दी है जन्म। आज हम भुलाई जाब। ये दखिनहा, तुहें का लागत है तोहार मोटका फरिश्ता बनि के अइहैं, तुहें बचइहैं? आय? आवे? आवे देखा, आवे बचाई थे तुहें। अब्बे देखा मन हुक भूगुन न फोड़ दी तो हमरउ नाव बीरंदरी नाई। हाँ, नाही तो तोहरे लोगन के लागा काओ? इतने आसानी से बीरेंद्र अपने बेटवा के अपने हाथों जाई दीहैं, जाए नाही। आज घर भरे के जो जान लिए के परे, प्राण लिए के परे, तो हम पीछे नाही हटाबी। हाँ। अरे माँ दखिनही, तोका का होई गई दादा? का होई गई तोका? हे दखिनही, दखिनही, उठ दखिनही, उठ। अरे हमार बपई रे बपई, अरे हमार दादा, यह लखरवा, यह लखरवा दहिजरा के पूत मारे बाटे हमरे पतोहिया के। अगर हमरे पतोहिया के कुछ भय, त तुहाँ यही धरती मा देखब, ये धरती मा तुहाँ जिंदा हम दफनाई देबा दहिजरू के पूत। आई गई महतारी, आई गयू, हे महतारी, तोहार जतने हड्डिया बुढ़ाती है, वतने, वतने तू पता नहीं कौने खेते के मुरई हुअती जाती हो। हे महतारी, तू बुढ़ाई गई हू, तुहें भजन करे के चाही, कीर्तन करे के चाही, बुढ़ापा मा ई कुल करे के चाही, लेकिन तू हमरे बेटवा के बियाह करावती हो। हमरे बेटवा के बियाह करावती हो, जौने क उमर अभी 12 साल ही है। अम्मा, केतना नीक तू काम करती हो, महान है महतारी, महान है तोहार। तब न्यूज वायरल होए के चाही, तुहें तब पेपर मा आवे के चाही, अखबार मा आवे के चाही। अरे दादा, दादा। ले रे बसंतिया, बौराई गा बीरेंद्रवा बौरा। हाँ रे दीदी, बौरान त बाटै, बहुत बुरा बौरान बाटै रे, पगलान बाटै, सठियाई गा, सठियाई निठल्लवा निकम्मा। देखा, ये हमरे पीछवा 2 मिनट ठाड़ होई का, चोरी चोरी बुनबुनात है, मुनमुनात है, निकम्मवा होई, निठल्लवा होई, लखैरवा होई हमें, नालायकवा होई हमें। कहा अम्मा, तू ही तो हम्मै पैदा किए हियो। तू नाहीं जानत रही आज से पहिले हम निकम्मा हन, निठल्ला हन, नालायक हन, बदतमीज हन। हाँ, कमीना हन, हाँ। एक बात बताओ बीरेंद्र, तू कौने माटी के बनाए हो? तू इंसान होत रहो कि हैवान होत रहो, शैतान होत रहो का? हाँ? तोहे भगवान जी इंसान बनाए के गलती की रही है, तोहे तो शैतान बनाए के रहा, शैतान, हैवान कहूँ के, राक्षस कहूँ के। देखा ये दादा, देखा हमरे देवरनिया के मार दिया बाटे। देखा, ठाड़े ठाड़े तकबू, ये बूढ़ा, ठाड़े ठाड़े मुँह बाई के तकबू, देखती नाहीं हो, दखिनही क हलतिया का बाटे, देखती नाहीं हो, तोहार प्यारा बेटउआ, दुलारा बेटउआ, तोहार निक्का बेटउआ हमरे दखिनही के मारे है। हाँ, मारे है यानी। मारे है यानी। केकरे नाते मारे हयनी, केकरे बदौलती मारे हयनी? तोहरे लोगनी के, तोहरे लोगनी के वजह से हमरे बेटवा का बियाह हुअत है। हमार जिंदगी तबाह होइ गए, जिंदगी हमार तबाह होइ गए। हऊ नइकी, पुरनकी जवनी है, जवनी आई है दोनों बड़की छोटकी, वनहरे कहत ही हम तोहार मेहरारू होई। तोहरे लोगन के कारण वनहरे हमार मेहरारू बनी। तोहरे लोगन के तो पहिले से तोहरे लोगन के जिंदगी बर्बाद रहा। हमहीं बचा रहन भौजी, तू हम्मा बर्बाद कइ दिउ भौजी, तोहारी मर्द दखिनहा भौजी। मतलब हमार की ललका भौजी, तोहारी मर्द जवन यहाँ बम्बई में बैठा है, सीधा साधा है, नीक है भौजी। वनहु बियाह किहे रहे, बियाह किहे रहे, जानत हौ का नाम रहा ओकर, झिनकनी। तोहारी सौतन आई, चलो ठीक है। बड़की भौजी हमारी मोटका भौजी, तू का लागत है? तू दूध के धोई हौ। तोहारी मरद दूसर बियाह नहीं किहे रहे, वनहु किहे रहे, नइकी कौने के नमवा रहा। तोहरो सौतन आई से हमार दखिनहिया बची रही, तोहरे लोग हमरे दखिनहियो के सौतन लइ आयु, उहो एक एक ठो। तोहरे लोगन का मना नहीं भरा रहा, हमरे दखिनहिया के दुई ठो लइ आयु। इही के नाते तो कहत ही बहिन होई बहिनी। हाँ, बहिन हो, जिंदगिया तो बर्बाद करे के जरूरी रहा ना। लेकिन अब बस, बहुत ही भय। अब हम तोहरे लोगन के बताइबे, ई वीरेंद्र चुप बैठे वाले पंस नाई हुए। आज हम तोहरे लोगन के नानी, माई, अम्मा सब याद दिलाई देबै, सब। तुम्हारा दहिजरू पूत, अब जहर पियाई देबै अबे। हाँ, नाही तब। ए, काहे रे दहिजरक पूत हमार पीछा करत है? हाँ? मरबे तोका पैदा केन तोर महतारी होई महतारी जाने। कही त बाटा वीरेंद्रवा, अगर हमरे पीछे अइबा त कही त है, पटक के मारा, पटक के जाने, तोर बाप तोका छोड़ी ना। हाँ, दहिजरू पूत भगवती माई समेटै, उछिनी काटो, महतारी के दौड़ावत है, महतारी का हो। देखत है बहिनी, कस भगावती है हमार बुढ़नहा गुआड़ी। देखत है हड्डी वड्डी होइगा बाटे कमजोर, हमार घुटना उटना होइगा बाटे कमजोर। अब गिरी भूभुन हमार फूटि जाए फूट, संघरी हमारी नाक टूटि जाए टूट, लेकिन अन्ना तनिका परवाह नाई, हमा खदियरत है। आज तलक हम कौना बेटवा के नाई देखन महतारी खदियरत अपने गाँवे मा। आ एन्हर देखा, ये हम्मा खदियरत है, खदियरत मारे खातिर दौड़ावत है। नासमिटी नहीं त, दहिजरुक पूत नहीं त, हमरे पतोहिया के मारि का अबहिन तू संतुष्ट नहीं भय हयो। हम्मे मरबो, हम्मे जनम दिहा हयन तुहैं, गउँवा वाला थूक दिहा मुँहा पे थूक। हाँ, थू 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 करिहैं आई के। जाने निठल्लऊ निकम्मऊ। रुकि जा अम्मा, यही में तोर भलाई बाटे। तोरे नाते, तोरे नाते दखिनहिया बियाह कराई दीस हमरे कलुआ के, जिंदगी तबाह हमरे बेटवा के कराई दीस। हमारी का बर्बादी नाई भय रहा का? हमरे बेटवा के बर्बादी कइके तू बैठी गई दादा, हाँ? अगर तू रोके होती तो काहे हमरे बेटवा के बियाह होत? आज ई महतारी हमहू तुहैं देखाई देबै। बिरंदरी, कहू से कम्मै नाई बाटे, हे नाही त। अगर ये आपन भलाई चाहत हो तो बूढ़ाऊ, तू रुकि जाए, रुकि, नहीं त जानि जाए तोहारी हम बार उखाड़ लियबै। हाय, गउँवा वाले देखो, देखो गउँवा वाले, हमारी बेटवा हुए दहिजरा के पूत, हमें मारे के धमकी दियत है गाँव वाले, देखो। अरे हमार राम, हम कहाँ जाई दाद, आई हम्मे मारी, हम्मे, हम एका पैदा किहे हैं दादाई। देखा ना गाँव वाले ने कहे, गाँव वाले का कहली हैं, तू हम्मा पैदा किया तो हमहू अपने बेटउआ पैदा किया हैं। अपने बेटउआ के संगरी अत्याचार हुआ तो हम देखब नाई, भले हमार बेटउआ करिया हा, कलूटा तक का भाई। बेटवा हमार हुआ, आँखी के लुकड़ी हमार हुआ, करेजा के टुकड़ा हमार हुआ, पूरा करेजवा हमार हुआ। तोहार हिम्मत कैसे भय महतारी? हिम्मत कैसे भय हमरे बेटवा के जिंदगिया तबाह करे के? तू महतारी हो त हमहू एक ठू बाप हुआ, ई बाप। नाई देख पाइबे हम ऐसे ही चुपचाप। हाँ। क्या है? गुहार लगाओ, लगाओ गुहार। देखा बहिनी, देखा, देखा निठल्लवा निकम्मवा। अरे ई जौने के हम पैदा किहे रहेन, नाजो, नाजो से पाले रहेन। ई आज हम्मा मारे खाती मुंगरा उठाया बहिनी, त सोचा बिहान मारे खाती का उठाई दादा। अब हुअती बाटा एकर बहुरती ज्यादा। अरे हमारी माई, अरे हमारी दादा। हाँ, हाँ, बहिनी लोग देखती है, देखती है कस बूढ़ा के बेटउआ कस दौड़ावती है। ई लागत किया ता बिरंदर देखाती है, बिरंदरी। हाँ बहिनी, उहा मोटका का दियावर हुआ है, मोटका का दियावर। हाय रे हमारी देवा ओ देवा, मुनि राम के बेटवा तने खतरनाक होइ सकती है, हम त कबो सपना में नहीं सोचे रहे हैं। रुक जा अम्मा, इहिम तोर भलाई बाटे, रुक जा, नहीं दिया पाई, देख लिए, देख लिए ते यार। सूति जा, हे बसंतिया, सूति जा, सूति जा, नहीं देख ली जा निकम्मा ना, त हम्मा निकम्मा मारी भुर्जी बनाई दी भुर्जी, जानिए। लेकिन दीदी, अगर हमरे अम्मा के नहीं बचाइबा, त अम्मा के मार दी। आज ही ना रोशन कई दीदी, चल अम्मा के बचावा जावा जाए, चल कुछ होई त बिटिया होई, बिटिया अम्मा के मार खाए नाई दिया जावा जाए। हमें तो बड़ा डरी लागत है, ओकरे लगे तो जाबी नाई। हाँ, यहीं से कुछ फेंक के मारे क हो तो मार देवा, कबू बुन बुन फूटी जाए। सही कहत है, चप्पलवा से मार दीत बाटे ताकि ओकरे हथवा में की जवन लिहे बाटे मुंगरवा गिरी जाए, गिरी, अब ओकर भुबुन फूटी जाए ना रे दीदी। हाँ मार, लेकिन निशाना साध के मारे, ई ना हुआ कि अम्मा के लग जाए, अम्मा के भुबुन फूटी जाए। जाने, कस के मारे, कस के दही जरक पुत भरनाई गिरे, नाचे घन घन, घन घन, घन घन, घन घन। हाँ, देखा ले हाल, जौन महतारी जन्म दिए ही, पाले पोसे ही, बड़ा किए ही, शादी ब्याह किए ही, वनही के मारे दौड़ती है। ऐसन कदम तो हमरे ना उठाएन, तौन बद हन गौवा भर में, बड़ी बेकार नंदी हैं, बड़ी बेकार बिटिया हैं, है नाही तो। ऐसा मनबा ना नहीं कम्माऊ, तुम्हें का लागत कि अपने महतारी का अपने आँखी के हजूरे मार खाती हम देख पाइब? नाई देख पाइब। आज तुम्हें सुताई देबा मार के बिरंदरू फिरंदरू। आज तुम्हें मारब, अच्छा खूब मारब, एतना मार मारब, एतना मार मारब कि ई लगे याद ही रखबा। जुग जमाना मा, हर जनम मा, जब जब जनम लेबा तब तब हमार मारी तुम्हें याद आई याद। क्या है? अरे बचावा, ये पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया। का देखत है ये? मार, हम तीन तक गिनब, मार दिए, कस के मार दिए। एक, दुई, मार बसंतिया, मार। अरे गदहिया नहीं तय, तनिक तीन तक तो गिन लिहे दियतिउ हम्मा। ये दीदी, दीदी रे, का कहत है? निसनवा हमार सही नहीं लागी है का? भैंसिया नहीं तय, ये का कई दियो? का कई दियो तू? ये दीदी, लागत अखिया मून के मारे रहन, मारती रहन, बिरेंद्रवा के लग गई अम्मा के। हाँ, ये दीदी, अब समझानी। अरे लबड़े हथवा से मारती रहन रे, लबड़े हथवा से तो लागी कैसे? ये बाप, निशाना चूकी गए। देखियो, देखियो, महतारी भगवान चाहत है तुहे सजा मिले, नीक भय लागी, कौनो बहाई के मारिस ना चप्पल तुहे। अरे हे निकम्मऊ निठलऊ, तुहे मारती रहन, अम्मा थोड़ी ना मारती रहन अपनी, उ तो गलती से लग गए। पतोहिया, पतोहिया, कहाँ हया रे पतोहिया? ये पतोहिया, पतोहिया रे, छोड़े ना, छोड़े ना बिरंदरवा के। मारिस रे पतोहिया, मारिस हम्मे। अरे हम तो गई। ये मुनीराम, मुनीराम हो, कहाँ बाटे हो? देखाओ, केतना परिश्रम से, केतना मेहनत, मशक्कत से पाले हन दहिजरा के पुतवा का, खवाया पियाएन, बड़ा किया, शादी बियाह किया है। अब आज ही हमार मार दिहिस, मार दिहिस दादा। अरे हमारी मैया। अरे माता दादा, दादा, या सासू अम्मा, सासू अम्मा, का होई गई तुहैं सासू अम्मा? कैसे, कैसे होई गई दादा हमरे सासू अम्मा के संगरिया कांडवा कैसे होई गए? अरे हमारी बापाई हो। अरे माता दादा हो। अरे बाप रे बाप, खुनवा कुल बही गए दादा। कुल पौटियानी है खुनवा। अरे हमारी बापाई, हमरे सासू अम्मा के, के मारिस दादा। ये बहिनी मटका, न तोहार वाली करबै, न आपन वाली करबै। अपने आँखी खजूरे देखे हन के मारे तोरे बूढ़ा के। बतावब, बतावब चच्ची, आज तो बताई दिया के मारे हमरे अम्मा का। बताई दिया, खाली देखा सरऊ के न मार के बुबुन फोड़ दिहन, त हमरा नाम नाई। करे बिरेंद्रवा सारे, तही मारे बाटे नरिया, तही मारे है। ये भैया, हम अंगुरी नहीं छुआए ना, मैं तो फंसाया भरी ना, नहीं तो जानत ही ना हाथ में हमरे का बाटे। तोहरे लोगन के कारण हमार जिंदगी बर्बाद है, अम्मा तो खाली मूड़ फूटा है, मूड़। पट्टी बनिया दवाई लगाई है, ठिकाई जाई, लेकिन हमार जिंदगी बर्बाद भा है, ऊ कैसे ठिकाई? कहा था, पहले हम सूती गए, सूती, नहीं तो केहू देख लेता, तब भैया भौजी मिलके तो हमारी इज्जत बनाई देते। ये दीदी, तेरा ही नाते, अगर ते मारे होते, तो ते फंसते, लेकिन ते फंसाए हम्मै दिहे। अरे तो माई, हम तुम्हें थोड़ी ना कह रहन कि माई का मारा, हमार नानी, हम बिरेंद्रवा कह रहन मारे का, भैंसिया नहीं ते, गट्ठऊ नहीं ते, बंजरऊ नहीं ते, मार के हमरे अम्मा की जिंदगी बर्बाद कर दी हुआ। अब भौजैया जान पाई ना तब दे, हाँ, जैसा मिर्चा भरी जात बाटे वैसे हमन का मारी, लाठी ले ले। हाँ, भरवा मिर्चा निहायत भर दी हमन का मार मारी के। रे बाप रे बाप रे, दादा ओ दादा, अब का करी? सच्चैया नहीं सामने ला सकी थी कि हमरे मारे नहीं, आ चुपचाप देखियो नहीं सकी थी। अरे बसंतिया करे त करे का, और ये ते करे। उहे करेन रे जौन ते कहे। हाँ, मने हमें थोड़ी ना मालूम रहा कि अम्मा के लग जाई। देखी अम्मा के चप्पल मारे ने, अम्मा के मुड़वा लड़ी गा कानी के से, आ देखो ना कुल बही का बही। हमारी अम्मा पता नहीं आज दसिया बचिया गायब होई जाई बेचारा के। बताई दो चच्ची, बताई दो, काहे चुपी बाटिउ? बताई दियो ना, मानी का हम बैंड के संगरी बाजा बजाई दी, तो हमरा नाव बनवारी नाहीं, चाहे वो हमार मेहरारू काहे ना हुए। हाँ। ये जीजी, जीजी, हाँ चला कुछ करो, करो नहीं तो हमरे बूढ़ा कुछ होए ना जाए दादा। जीजी, हाँ चला। ये बहिनी मटका, बहिनी ललका, बनवारी भैया, जानत हो के मारिस? बीरेंद्र मारे हैं तोहरे माई का। नाहीं, हम मारे हैं ना भैया, हम नाहीं मारे हैं। हम मारते तो देखा, मुंगरवा से मारतन, चप्पल से थोड़ी ना मारे हैं। ए भैया, हम आपन जूतवा पहने बाटेन, देखा हमरे गोड़े में दूनो जूता बाटे, देखा। नाहीं हो बनवारी बेटवा, जानत है या नहीं मारे हैं, नहीं, हम खुद देखे हैं, अपने आँखी से देखे हैं। अरे बाप रे बाप, सही कहा है बुढ़िया, कलेस करत है। आई कई बुढ़िया हमरे घर में देखा, हमरे घर में हमरे भैया के कनवा में जहर घोरत है, हमरे भौजी के कनवा में। हम कहाँ मारे हन दादा ई? अरे बाप रे बाप, कलेस करत है ई बुढ़िया टुढ़िया। अरे ताता, अपने घर का देख नाहीं पावत, हमरे घरे आई आग लगावे। अबहिन तक तो हमरे नादान समझ के तुम्हें छोड़ दिए रहन, लेकिन आज हमरे सास के मार के तू नीक नाहीं किया बाटे हो। बेटवा होत रहे बेटवा, कम से कम जन्म दिए रहिन, ओकर तो लिहाज रख लिया होत, पाल पोस के बड़ा किए, ओकर लिहाज तो रख लिया होत। महतरिया के अपने मारी का तू साबित का करे चाहत हो? का साबित करे चाहत हो ये कि गोड़ हाथ तुरावे खातिर तैयार बाटे हो तू? हे भौजी, झूठ नाई बोली थी, लेकिन ये अम्मा का हम नाई मारे हैं, यानी राम दे किरिया खा कही थी बाटे। अम्मा के जब हम मारे वही तो यही धरती में हम धसी जाई, जमीनिया में धस जाई, हम भगवती माई समेट लई जाए। हाँ, तो तू धरती में धसी जाओ, जमीनिया में धसी जाओ, तो हम भगवती माई समेट लई जाओ, छिन काटा नहीं तय। हमारी घर परिवार बर्बाद कर दिया बाटे, अम्मा तारीख मार देवा अपने, हाँ? देखा ले हाली बपई, हमरे घर का मुखिया रही, हमरे बूढ़ा के मार के तू नीक नाई किहे बाटे। ये पतोहिया, वो नालायक निकम्मा से बात ही ना कर रे पतोहिया, बात ही ना कर। त खाली हम्मे हॉस्पिटल लइके चल रे पतोहिया, हमार मुड़वा, हमार कपरिया फाटी गए। सराउ नहीं तय, आवे दियो अब हमरे बापे का, आवे दियो, न बन्हुआई दिहन रसरी से, त हमरा उ नाव बनवारी नाई। एतना पिटवइबा, एतना पिटवइबा ना कि का बताई, केतना पिटवइबा। का हम मरबाओ? हम गलती किहन? गलती किहन? तोहरे लोग गलती किया है, गलत है, गलत। गाँव भर में ढिंढोरा पीटब कि तोहरे लोग हमरे बेटवा के जिंदगी तबाह कइ दिया, तबाह बर्बाद कइ दिया। हाँ, जाओ, जा, जवन मना करे के हो तवन कइ लियो। हमहू देखी थी बाटा तू काय का पइबो। आज यहीं तुहैं न बन्हुआई के अपने बुढ़वा से मरवायन, तो हमारा नाव मटका नाई। पहिले तू हमरे देवरानी के मार्यो, अब हमरे सास के मार्यो। दोनों के बदलवा न लिहन, तो हमहू भौजी नाई तोहार हो बड़की। गाय गाय मरे पूत के हैया नाई। दादी! ए दादी! दादी हो! मम्मी! मम्मी! कहाँ है अम्मा? बड़की मम्मी? ललका काकी? तोहरे बुलावे नाई बोली हाँ कल्लू, हम बुलाई थी बाटे हम, रुकी जा। हे हमार अर्धांगिनी, हमार मेहरारू, अब तो हम तोहर मनसेधू होइ गए ना, अब तो अम्मा हमरे नावे से बोलाइबू दादा। अरे कम से कम कल्लू जी तो बोला। ढेर मठुराई ना करो, जानो, हम बुलाई थी बाटे। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, ए दादी, कहाँ है ललका काकी, दखिनहा काकी? ये फुलगेना, फुलगेना, हाँ। अरे कम से कम हमरे मम्मी के तो सासू जी बोला, सासू मम्मी बोला, काउ काकी काकी करत हो दखिनहा काकी। ये हमार फुलगेना, हमार मेहरारू, वो हमार अम्मा हुए तो तोहार सासू अम्मा भई, तो उन्हें मम्मी बोला, मम्मी, जानी? हाँ तो आवे दे बड़की अम्मा के, आवे दे भाई, देखा तारी इज्जतिया बनवाई दी बाटे हम। एक तो उनके लोग आवत नहीं है, ऊपर से तुहू सासू मम्मी का मनसेधू का, हाँ नहीं तो का चाहत है तुहे हम सैया कहीं सैया? इहो बेकारी नहीं बाटे। अगर तू हमें सैया कहबू ना, तो हम तुहे चले छैया, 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 चले छैया, छैया, हम तुहे गाना सुनाई, गाना। चुपाई मार के ठाड़े रहो, बलाई थी बाटे हम दादी का, देखो हमरे बलावे दौड़त यही। अरे रहाई दे फुलगेना, अब एतना तारीफ ही ना करो, तब इन्हें से बलौते तो बाटियो, क्या आवा बहिन तक के, आवा क्यों? ये फुलगेना ऐसन बात नहीं कि तार मजाक उड़ाई थी, हमारे घर वाले हइये ही ढुस ढुसिया, आवत, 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 आवत ना महज्जर बीत जाई यहाँ तक के। हाँ, डेराम गोड़ डालत, डालत चलत ही उनके लोगन के गोड़े में जाता बान्हा बाटे, जाता। अपने आप के तो ढेर हम बनाते हो। हाँ, तू है हमार इज्जत करे के चाही। तुमसे बड़ी हयन, बड़ी हम। हाँ, हाइटियम बड़ी हयन, उमरियम बड़ी हयन, साल 2 साल। कुछ ही नहीं, अब हम तोहार मनसेधू होई गए तो अब हम बड़ा रहबे, तू नहीं बड़ी हो। हाँ, एक बार जब बियाह होई जाती बाटे तब मर्द बड़ा मेहरारू छोट। क्या कहत बाटे? रुक जाओ, आवे तो बड़की मम्मी, कब हम कुल बताई थे जौन जौन तू बोले हो। बहुत तोहरे बकवास करे आवत है ना। ये कहत बाटे हो कि फुलगेना के कहे पे हमरे नहीं आई बा? मने देखा ले हाल, हमारी पतोहिया हमें बोलावे, हम अइबे ना करी। हाँ? वाह रे सास पतोहा, मने देखा ले हाल, बड़की मम्मी पतोहिया के पाई के करिहैं, मेहरारू लइया बाटे, पोता नाई हो बेटवा हुआ, बड़े आबा। ए हाँ, हाँ, बड़की मम्मी, मा ललका काकी, हम तोहार बेटवा होई, लेकिन जेकर पोता होई, ओह नाई बिलगाती हैं। कहाँ बाटी? बोलावा वन्ना। अबहीं तक बियाह नाई किया रहन, तनका नतैया नाई आ रही, तबले के नतैया, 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 नतैया कह के हमें परेशान कह के रख दिए रही। अब नतैया आई गई, तब कानी कहाँ घुसरी है, लुकानी है। अरे वन्ना बोलावा ता, बोलावा देखाई दी पतैया का। कुल तो ठीक ही है, दखिनहा काकी कहाँ बाटी, ललका काकी, बड़की मम्मी? कहाँ है? आई नाई, वह देखानी नाई। हाँ बड़की अम्मा, हमार मम्मी कहाँ आई? वन्ना तो अपने पतोहिया कम से कम स्वागत करे के चाही। हाँ? निराश ही, निराश ही का? अब क्या कहा जाए तुमसे कि तोहर मम्मी निराश ही नहीं बल्कि बेहोश ही है। तोहरे बाप के कारण, तोहर बाप मार दिया तोहरे मम्मी का। बतैबू नहीं जीजी, वही भलाई बाटे। बूढ़ा आवत है यहाँ पट्टिया बनवाई का। हाँ, ए जीजी, बीरेंद्र के अब की तब काम तमाम कइ दिया जावा जाई। अब की उनका छुट्टी बाटे घर से। हाँ, हमन का प्लान फेल नहीं हुआ के चाही। टेंशन ना ले ललका ना, प्लान नहीं फेल होई। आवे बीरेंद्र, आई जावे, दिखाई दीती बाटे वन्ना कि हम बड़ी हन कि मैं बड़ा है। हमसे गाला बजाई नहीं का पाई है। चला, चला अब, ये बड़की जीजी, चला। जैसे जैसे कही जाती बाटे दुल्हनिया दुलावत संगरिया, वैसे वैसे करा जावा जाए, ताकि लागे ना कि नकली बियाह हुए, असली लौके, असली एकदम। हाँ, क्या भी धोखा खाई जाए, क्या भी चाहे जे हुआ। जा जीजी, जा, परछा लिया फुलगेना का, ठीक है? हाँ बहिनी, हाँ, परछ तो लियाबे करबे, काहे नहीं परछाबे? हाँ, नहीं तो कुछ हुआ तो हमरे घर का पतुआ, हाँ, फुलगेना पतुआ, या फुलगेना खुश तो बाटी ना? या हमार बड़की मम्मी, कल्लू से बियाह कई के खुश बाटन कि नहीं, तो नहीं बताई सकित, लेकिन तोहरे लोग हमें महतारी के प्यार दियत हो, ये से हम बहुत खुश बाटन, बहुत संतुष्ट बाटन। हमार बड़की मम्मी, तोहरे लोग हम्मे हमरे मम्मी से ज्यादा मोहाती हो, और हमें का चाही? बस हमें प्यार के कमी रहा, उ प्यार हमें मिलत है, और हमें का चाही? दादी, ए दादी, इतना उदास काहे लागत है? आ तोहरे माथे पर पट्टी काहे लागी बाटे दादी? काहे पट्टी लागी बाटे? ए तो उजर उजर तोहर बारी है, उजर उजर पट्टी, कुछ देखात ही नहीं है दादा। हाँ दादी, का होई गा है तुम्हें? काहे पट्टी लाग बाटे? कुछ नहीं हमारी बिटिया, यही गिरी गए रहन गिरी, आ तनी भर गुरमा निकरिया है मुड़वा मा, फुट गए रही कि नाते पट्टी लागी बाटे। कौनो घबराए वाली बात ही नहीं है, डॉक्टर कहे बाटे बस तनी की भर चोट आए है। चलो अच्छा बाटे दादी, गंभीर ही नहीं है। हाँ हाँ बिटिया, गंभीर नहीं बाटे। ए दादी, तो देखा कैसन लागत है तोहर नतोहिया, नीक लागी ना दादी? हम तो कहती रहन तोहर नतोहिया तोहरे पतोहियन से ज्यादा सुंदरी है, सुंदरी। हाँ, कंचुतरू जल्ला दऊ, सबका मेहरारू शुरुआत में बड़ी सुंदर लागत है दूसरे के मेहरारू से। हाँ, नहीं तो। अब तू ढेर बने हो ना अपने आप के, हम नहीं मारी मारी निकाल लेबे तोहार कुल गमी के नाते लाठी लेके आ बाटे, जान जाए। कितनी प्यारी लागत है फुलगेना नहीं सासू अम्मा, इतनी क्यूट लागत, इतनी क्यूट लागत है कि का बता। हाँ, भतारी काटो, क्या कूटे है? क्या वका कूटे है? अरे कूट मतलब क्यूट सासू अम्मा, तू नहीं समझ पावत ही कि नाते ऐसा बोले हैं। बोलने को तो आता नहीं कुछ, बोलने चली हैं। देखो स्वागत में, अरे चावल से भरा लोटा, ये रस्म निभा रही हैं, आरती का थाल लेके जाके आरती उतार रही हैं। ऐसा लगता है वो खास थी, हम बदमाश। ये दीदी, दीदी, ये सरासर दुई अखिया आई, सरासर दुई अखिया आई। पिल्लवा का बियाह कराई है, देखती हो कितने धूमधाम से जेवर गहना दई का है। आ हमन का दादा, एक ठो फूटी कौड़ी जा दई दिया, त हमरे धन्य होइ जाई। हमन का खाना खाब त दुश्वारी करबे कि यहीं कुल घरा भर लपटी आई का है। आ देखा ही है, पैसा देख त दूर की बात है, गहना वाना दिए का है। एक ठो लत्ता ना बुढ़िया दिया ही फटा पुरानी हम्मे। दो अखिया ही कर रही है बुढ़िया, दो अखिया ही। ऐसा लगता है ये बुढ़ी अयोध्या सब लेकर जाएगी, पतोहियन के छांट देगी, आओ देखो गैरवन के बांट देगी, वही वाली है ना रे छोटी। अरे दीदी सही कहत है, हमके छांट दिया, दूसरे के बांट दिया, उहे वाली बात है। ये बूढ़ा टूढ़ा गिरी रही, भूबन फूट गया निका, थुथुन फूट गए, लेकिन अक्कल नाई यहाँ ठिकाने पे। मुड़वा फूट गया बाटे, याददाश्त चली जाती है बुढ़िया, तब नीक ही रहत कम से कम बीरेंद्र के जैसा है। हाँ, जैसे हमन के याददाश्त चला गया बाटे, पहचाने से हमन के इनकार करते हैं। कान कहाँ है जल्ला दऊ, अब नाई आके देखते हैं कि कलवा बियाह कैली से बियाह। यही मेरा मन कह रहा है कि बुड्ढी के हाथ में जो डंडा है वही छीन लूं और इतना मारूं, इतना मारूं कि अकल के साथ साथ ये सब भी घास चरने चले जाएं। थोड़े टाइम रुको, बस कुछ समय की बात है, रुक जाओ। उसके बाद मैं बता रही हूँ तुम सबको कि मैं किस खेत की मूली हूँ। तुम लोग मुझे मामूली समझ के बैठे हो, नहीं, मैं पढ़ाई भी बहुत ज़्यादा की हूँ और दूसरों की कुटाई भी बहुत ज़्यादा की हूँ। तुम लोगों को ना शादी कराए हो अभी नाबालिग लड़कों की, पुलिस बुलाऊंगी पुलिस, और तुम सबको जेल में डला के चक्की नहीं पिसवाई तो मैं भी बड़की नहीं। और हाँ, जब तुम लोग जेल में चले जाओगे तो इस घर पे राजपाट, शान शौकत सब मेरा होगा, मेरा बोले तो बड़की का। खाली तोरे नाहीं रे दीदी, हमरौ। हाँ हाँ वही रे छोटी, तेरा भी और मेरा भी। जब ये सब पत्थर तोड़ने जेल में जाएंगे तो राजो पाट हमारा ही तो रहेगा, हम दोनों बहनों का तो ही रहेगा। जितना प्रॉपर्टी है इनकी, सब हमारी हो जाएगी, हमारी। चली चली, ख्याली पुलाव ना पकाव, करी पहिले काम ही करे, फिर दाम जोड़े जाने। दादी, मुड़वा पिरात तो नाहीं है, तोहार मुँह बनाई है। हाँ, पिराती बाटा है, पिराती बाटा है, नटुल्लाओ, गुठुल्लाओ, पिराती बाटा है। देखा ये नटुल्ला ऐसी है, कस पूछती है, जैसा लागत है सही मा घर का पतोह बनी गा बाटी। दबाई दे, दबाई दे, जौन मुड़वा फूटा बाटा बुढ़िया का, वह दबाई दे, कम से कम बुढ़िया के अकिलिया तो आई ठिकाने पे। ई बुढ़िया भतारी काटी कुल करावती है, जतना घर मा कांड होती है, कुल प्रसाद के जड़िया यह बुढ़िया बाटी। अजोध्या नाहीं जाती, अजोध्या चली जाए, तब हमन का सुख शांति मिलाई तदई। ए बड़की मम्मी, गीतिया गाओ, घर में स्वागत है तुम्हारा दुल्हन मेरे घर में, खुशियाँ फैलाओ तुम मेरे आंगन भर में, आओ आओ ये दुल्हन स्वागत है तुम्हारा मेरे घर में। नाहीं बड़की मम्मी, हमें गीत उत नाहीं पसंद बाटे। हे बड़की मम्मी, का करे के बाटे, जल्दी से हमसे कराई लिया, ओके बाद हम ई लहंगवा निकाल दी। बड़ा भारी बाटे बड़की मम्मी, बड़ा भारी बाटे। ललका काकी का बताई, ई लहंगा वहंगा एक तो बड़का बाटे, पकड़े के परा बाटे। हाँ, तनिका हम एमा कंफर्टेबल है नाहीं। कौनो बाते नाहीं, कौनो। तू जैसे रहे चाहती हमरे घर में वैसे रह सकती हो। तोहार बियाह भा बाटे, लेकिन एके मतलब ई नाहीं है तू साड़ी लपेट के घुमाओ। जवन पहिने के बा जींस टॉप, तवन पहिनो तू। हाँ, हाँ, इनके बाद तेरा ही तो राजपाट है, कर जो करना है, तू इस घर की पतोह नहीं, मालकिन है, मालकिन। यही मन कह रहा है तीनों का मुंडी कुचल दूँ, कुचल, वो भी अपने पैर से। ए बड़की मम्मी, कहाँ है हमार मम्मी? देखा, ये सबसे ज्यादा खुश तो अन्ना हो चाही पतोहिया का आवे पे। मनही नहीं बिलगाती है, तो कैसे हम काम करब दादा? कवन काम करबा? जतना कही जाती बाटे, वतने भर किया कलू। नहीं पीट देबै, पीट हम तुहे जानी जाए आओ। हाँ, नहीं तो मम्मी, मम्मी, मम्मी बटे हो। हम तोहर मम्मी नहीं होई, ललका काकी तोहर मम्मी नहीं होई, दादी नहीं तोहरे लिए कुछ होई। अरे मम्मी कहूँ होबे करिहैं, अब्बे अइबे करिहैं। अरे तो एमा फटियावे वाली कौन बात है हमार मम्मी, मार बड़की मम्मी, ऐसा मैं कहाँ बाटे हुआ? मैं क्या कल्लू? अरे वो नहीं, वो नहीं हो। नाव गाँव नहीं बाट। जा हो ललका ना, तू समझियो नहीं। अपने बापे का बात में करत है, बीरेंद्र का पूछत है, मैं कही। का बताई हमार बेटा, तुहें बताई नहीं सकित कि तोहार बाप मारी के हमार मूड़ फोड़ दिया है। ये हमार लाल, तोहरे बाप ना काव से काव कांडवा कइ दिया है। हम तुहें बताई नहीं सकित, तोहरे माई के मार के बेहोश कइ दिए, ऊपर से हम्मे मारे हैं। यह जरा कहती बाटा कि उन्हें अपने घर से बेदखल कइ दी, बेदखल। रुकी जाए, रुकी जाए कुछ टाइम, ओके बाद उन्हें ना धक्का मार के घर से निकालियन, त हमहू इनका माई नहीं। जैसे हम्मे मारे हैं ना, उन्हें हम बताइब कि एक ठो माई काव कइ सकती हैं। अगर पैदा करे हैं ना, तो छाटव सकती हैं। आवइ दियो, आवइ दियो, मुनि राम का तो उन्हें बताई थी बाटा कंतुतुरु का कि उनके नाते उनका बेटवा हम्मे मारी। अगर वहाँ समझाए बुझाए होते, पहिले से ठिकाने पे लाए होते अकिलिया ना, तब आज हम्मे मरता ही नहीं। ये दादी, का मनमनाती बाटी दादा, मंत्र पढ़त या मंत्र, हाँ? तंत्र विद्या सीख लिया आई दादी। नाही, नाही, हम तो खाली इतने कही दिया पतोहिया का कि आरती उतारे आरती। या फुलगेना बिटिया, चला, चला तुहें अपन हम घर देखाई। अरे दादी, गैर नाही होई, गंवा बिटिया नहीं होई, तोहार घर हम्मा कुल मालूम है, तोहरे घर के बारे में चप्पा चप्पा मालूम बाट। हाँ तो बिटिया, आज से ही घर तोहार हुआ है। हाँ, केहू के दम नहीं बाटे इतना कि तुम्हें रोक सकत यहाँ घरा में। मारे उन्हें लाठी से, दिन दहाड़े तो हम छूट दी थे, मारे लाठी से वही लागे भूबुन उबुन के संगरी दतवो टूटी जाई। हाँ, नहीं तो। हाँ बुढ़ी, हाँ, तू हमें तो सुना रही है, तुझे पता था कि हम तेरे पीछे आ रहे हैं, तू हमें ही सुना रही है। का बात करत है रे दीदी, बुढ़िया के मालूम रहा कि हमरे पीछे आइते है। अरे बाप रे बाप, एतना कुल अबहिन तक बुढ़िया बोलिस, ये कुल हम्मे सुनावे खती दादा, हम तो भापी ना पायन। नम, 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 नम। बोल रे पतोहिया, बोल नउआ बोल। बड़ा दिन पे बहिनी लोग भैया लोग ना बोली जाती है। ये बहिनी लोग भैया लोग, ऐसन बात ही नहीं रहा कि हम नमो नहीं बोले चाहती रही। हाँ बहिनी लोग भैया लोग, छोट मोट प्रॉब्लम तो सबके घर में रहती है, बस हमरो घर में उहे बात ही रहा बहिनी लोग भैया लोग। लेकिन अब पूरी कोशिश कई जाई कि रोज नाव वाला वीडियो आवे और रोज ही आप सबके लिए एंटरटेनमेंट वाला वीडियो आवे। तो वीडियो देखा बिल्कुल ले ना भुलावा जाई, वीडियो देखा जावा जाई लगातार। बहिनी लोग भैया लोग, आप सबके इंतजार करावे के लिए क्षमा चाहिती है। बहिनी लोग भैया लोग, अब आप सबके शुक्रिया, रानी यादव जी आपके भी शुक्रिया, अनीता चौधरी जी आपके धन्यवाद, सोनल सिंह जी आपके भी शुक्रिया, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुप्रिया जी आपके शुक्रिया, मीनू देवी जी आपके भी शुक्रिया, संगीता विश्वकर्मा जी आपके धन्यवाद, अनीता जी आपके भी शुक्रिया, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। सबिता तिवारी जी आपके धन्यवाद, दीपक कुमार जी आपके शुक्रिया, सपना जी आपके भी धन्यवाद, आरती जी आपके शुक्रिया, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। कादिर शेख जी आपके शुक्रिया, सुमित चौहान जी आपके भी शुक्रिया, राम कुमार जी आपके धन्यवाद, राजकुमार सिंह जी आपके भी शुक्रिया, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद बहनी भैया बाबू लोग। संजू राज विकास जी आपके धन्यवाद, सीमा देवी जी आपके शुक्रिया, जिकरा बेगम जी आपके भी शुक्रिया, अलका उर्मिला जी आपके बहुत बहुत शुक्रिया, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। रंजन कुमारी जी आपके धन्यवाद, किरण सिंह जी आपके शुक्रिया, रानी मिश्रा जी आपके भी शुक्रिया, सोनू खान जी आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। मीरा जी आपके धन्यवाद, जीत बंधन कुमार जी आपके शुक्रिया, शिवम कुमार जी आपके धन्यवाद, पूजा कुमारी जी आपके भी शुक्रिया, आप सब लोगन के शुक्रिया एंड तहे दिल से बहुत बहुत शुक्रिया। हर्षित कुमार जी आपके बहुत बहुत शुक्रिया, लुकमान अंसारी जी आपके भी शुक्रिया, साधना अजय कुमार जी आपके धन्यवाद, शिव कुमार सिंह जी आपके भी शुक्रिया, आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया and thank you so so much बहनी लोग, भैया लोग, धन्यवाद। रश्मा बानो जी आपके शुक्रिया, सतरूपा जी आपके धन्यवाद, साक्षी सिंह जी आपके बहुत बहुत शुक्रिया, आप सब लोगन के शुक्रिया। महेश यादव जी आपके धन्यवाद, ममता राय जी आपके भी शुक्रिया, रानी जी आपके भी बहुत बहुत शुक्रिया, आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। Thank you so much आप सब लोगन के। बहनी लोग, भैया लोग, मुसीबत में भी साथ ना छोड़े के लिए आप सबके बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, तहे दिल से शुक्रिया, thank you so much. आप सबसे ये कहे जाए कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। जेकर जेकर नाव नाहीं बोल गए है, उनके उनके नाव अगले वीडियो में बोल जाई, तो आपन आपन नाव कमेंट कर दिया जावा जाए। और हाँ, आगे के वीडियो देखे खातिर बेल आइकन दबाई दिया जावा जाए, चैनल के सब्सक्राइब जरूर करा जावा जाए, वीडियो के शेयर करके प्यारा प्यारा कमेंट और लाइक कर दिया करो वीडियो के। ठीक है, अब आगे वीडियो आई, फिर मुलाकात।